कहाँ जाई, का करत यार, का पाने यार। ला, ला। सही है, जतवा, उ सही कहत है, हमहीं लोग गलत है। ऐसन विदा करबा का? बतावा, हम अकेले सब काम करी। वो रजनी पता नहीं कहाँ घूमत रहत हमेशा, जब दिन भर कहूँ हियाँ कहूँ हुआँ, ओकर कौनो फिक्रे नहीं है। एक जौन हमार बुढ़ऊ है, उनहू नहीं ध्यान देता है कि कहाँ जात, कहाँ नहीं जाते। का हो, कहाँ तू घूमत हा? तो मतलब न देखबू तो बर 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 टोना पढ़त रहबू हरदम। काहे न पढ़त रहे टोना? हाँ। तोहार सब कौतूल जैसे होना है। एक तोहार बहिन यहाँ है, दिन में घूमते रहत है, न एक पैसा काम नहीं करते। सारा काम हमहिन करी थी, पूरा चूल्हा, बासन, गोबर, एड़ी, गोरू, गोरुआ सब हमहिन करे के पड़त है। अच्छा, तनी के काम का कइ लेबू, दुनिया भर के जना जग जीत लेबू। अच्छा, अब जब से हमार बियाह भव ने देखत ही, ऐसे तो ओकर साथ दे रहा, बबुआ वहाँ कहीं हमेशा बीमारी, बीमार नहीं रहत है। जब ओकर कहब करे तो कहूँ बीमार होइ जाए, कहूँ लड़ जाए, कहूँ मूड़, कहूँ गोड़, कहूँ कुछ पिराए लागे, और तो उसमें कुछ कहत नहीं है, ऐसे बही पार हो जाती बाटे। मतलब तुहू के भरोसा बा कि ओकरे बीमारी नहीं बा? बीमार नाही नु, नखरे, नखरा करे बाटे है। ते हरदम लड़ाई बरे उतारू रहत है। अच्छे बतावा, हाँ? हम देखत नाही है, तू कहाँ जात, कहाँ नाही जात, कहूँ हियाँ, कहूँ हुआँ, कहूँ बगिया, कहूँ ओसे मिलत, कहूँ ओसे मिलत बा। बतावा, कामे धंधा बरे नाही, वो हमेशा घूमते रहत है। अच्छा, घरे कामे बरे कहबे, कहूँ गोड़ पिराए, कहूँ मूड़ पिराए, ऐसे बेहोश हो जात है। सही कौनो कायदा है का ओकर? मानब तोहार बात, असल में तू उखाड़ के रख देत गया, तो वही बरे देख देख ओकर झरझरात रहबू। झरझरात नाही। हाँ। हमेशा बेटे हम सब जानी थे, समझा? वो जब देखा था बीमारी हमेशा रहत। बताओ, चला। चला, तू जाना तू। हाँ, ठीक है, अपन बहन बुला ला, अपन सब काम करावा, हम ना करब, समझा? हम सब चुप मार बैठे। कैसे ना करबू तू? का करबा तब ना करबे ते? करब का तोहका हम का अरे, हम का करब? सबेरे से देखत हा, गोरू गोरुआ कई का, बताओ, चूल्हा बटोरी, बासन माजी, सब भिनभिनात बा। वो पता नहीं कहाँ। क्या गए, बताओ बाबू। अब का ये कहाँ के बाबू कहाँ है? न तोहरे बाबू के हम जाने, तोहरे बहिनी जाने, पता नहीं कहाँ घूमत हैं दोनों जने। हम क्यों ठेका ले है का, कहाँ, कहाँ नहीं गए हैं? अरे, कम से कम दिमाग के ठंडा के रखे रहो कर हरदम। का ठंडा? जब ठंडा करत जा तब ते तू सबे दे हमार मूड पिरवाइल है यहाँ। चुप, बाबू आवत हैं। तो बाबू आवत हैं, का करी हम, बाबू आवत हैं पक, तो? पक, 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 हरदम बोलत रहबू बस तू। कौन डर, हमका डर पड़ी है का बाबू? तोहका काहे डर नहीं पड़ी है ना? हाँ। डर नहीं पड़ी, तोहका वैसे तो, वैसे तोहर बाबू दोनों जने वैसे यहाँ। सब तोहरे काम खराब है, तहाँ। खराब नहीं है। अरे का भरे, तोनन काहे इतना लड़त है? हाँ? इस पूछा, इस पूछा का भवा? का भरे, काहे इतना चढ़ के अपने पता आदमी से लड़त है? तोहार आँखी फूट गई है क्या? का आदमी? तोहार आँखी फूट गई, तू देखत नहीं है? काहे मरबू का पड़ाका आँखी देख, फोड़ू तो। देख, तोरे सामने हमार आँखी फोड़तिया। हाँ? पता बा, रजनी कहाँ गई बाटे, कुछ देखत है, नहीं देखत है? कहाँ गई बा? अब हमका ही कहाँ देखत बा? तोहार बिटिया तू अपन जा हेरा। उ घासे गई बा। घासे गई बा, हाँ, जस घासे गई, जानत है, जस घासे गई बा। बाप के इज्जत करे हो, तब तो सुतारे से बोला है। नहीं। एकदम दरिद्र। तोहरे सब नहीं, जैसे हमार, ऐसे हमार बाप बा, जा से चल के देखा। बहिन यहाँ एक की हरदम काम, हरदम काम, तनिक कइ लेही, जग जीत लेही। यही के एक ही बाप बा। और बतावा दुनिया में केहू के बाप नाही बा। आज तक कह दे, आइंदा कहे जिन। हाँ, हाँ। बिटिया के तई एकदम आँखी पे चढ़ गई है। आँखी पे नाही, तू हमरे आँखी पे चढ़ गया है। अरे, तई हमरे बिटिया के जिए न देवे लागत बा। बुढ़ान बाप हाँ लिया, कुछ देर पहले बैठाई। बाप हाँ बुढ़ाई बैठ, बैठा। पकड़, पकड़। ला बैठा। नहीं था। बैठा बाबू। बैठा है, ना बैठा, हटाओ एका। बैठा है, करम है, तो आखिर दीदा फोरे हाथ का बैठी? अच्छा ही बतावा, अब इतने बात उसे हमका कही जाता है, कबहूँ चेत करे यहाँ कि हमार बिटिया कहाँ गई बाटे? का चेत करी रे? हाँ, तू जानता है? चेत करी? हाँ। ओका जब देखा था, कहूँ बीमारी रहत हमेशा, बीमार नहीं रहता। अरे, वो नखरा करे बा, नखरा करे, समझा? न करे बा। हाँ, और का? अब भगवान ओका बीमारी दे दिहे नखरा। अगर तोहरे घरे में केहू बीमार होई, तब बीमार होबे, तब हम हाँ, अबे समझ में अउबे करी इनके। ऐसे न समझ अच्छा, वो बस नहीं बीमार होते, जब कामे को बीमारी ओकर थाम ले। बुढ़ाई में तो ऐसन ऐसन बात करत है बेटवा रच के, सहारा बटैहू के अपने जाल में फंसावतिया। हाँ। बाबू हो, आए के बाबू ते आए के पूछा ना, कहाँ गए रहे? अरे, का कही बिटिया, ई एकदम बौराई गई बा। तोरे बड़े काट बधाइया, दाई हुआँ जाए के एसी मिलत बा, ओसी मिलत बा। अब बताओ, हम कहाँ जाई, का करत यह बिटिया, ई का फाने आ? या देखा, या देखा, ये ऐसे हमहू कामे करे के न बेहोश हो जात। नाटक लगी है। हाँ, लगी नाटक लगी है। और का, नाटक लगी न बाटे तोहर। अरे, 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 ऐसे बिटिया, में बस देखते हैं, अरे, ऐसे बहुत अरे, का बा हमरे बाबू। बिटिया के, अरे, एका ले चला कहूँ जाना। ए रजनी, रजनी ए, ए रजनी। तोहका ना, तोहका यही लगी रहा था। बेटवा। हाँ, हाँ, लगी रहा था। ए बेटवा। का बाबू? अरे काका, कहीं कौनो ओझा के ले गौता, कौनो के जान लेगी नहीं। बाबू, तोहका ज्यादा जानकारी है। अरे राम, हे भगवान। ज्यादा ओझा देखते बाबू। अरे, ये का मार के भगाई ले घरे चले। घबरा जिन, पहले का ठीक करा बताई। अरे, इनका हम घरे में रहन देबै। ऐसा है, तू एका देखा, हम आवत है ओझा के। हाँ बाबू। हाँ, हम आवत है। ठीक है। अरे बिटिया, हम आई के। दावा? हाँ। एकरे तनिको मोह माया नहीं बा। हमरे बहिनी के प्रति एकरे तनिको मोह माया नहीं बा। मोह माया चाटा समझा? चला है मोह माया, नहीं? घबरा जिन, आज आफत पड़ गया है ना, नहीं तो हम इतना मारित ना, तो समझ में आ जाता है। हाँ, चल ठीक है, बाबू कहता है ना, ओझा बुलावे, तब का चिल्लाता है? सुना, पहले काम करा। का करें? ई बेहोश होइन गया है। हाँ। बाबू गवा है ओझा बुलावे। हाँ। जवन कहत रहे है दलिया उलिया ले बरे, चला ले आवा जाए। तोहका दलिया नूनवा लगा बा। त का खाबा? हमार बहन बीमार पड़ी, तोहका दाले नून पड़ा बा। सुना पहले। हाँ, सुनाओ। इ त बीमार हमेशा को के नियम है, समझा? बीमार हो, ठीक होए, सब कुछ होए, लेकिन दलिया उलिया समनवा ले आओ, कहत रहे, चला ले आओ, नहीं संझा कैसे, अब आई दुकनिया सब बंद हो जाए, समझा? ये मेहरारू है कि राक्षसिन है, हाँ? सुना पहले हमार बात। ये बीमार ओलरी बा। तू हमार बात मनबा कि अपने बहन बाप के बात मनबा? हम केहू के बात न मानब, समझे? भाई, देखत यह उ बेहोश पड़ी बा। भले पड़ी बा, ठीक हो जाए, वहीं गात हैं बाबू लियावे ना उनका, ओझा के। तेका छोड़ चली हम? हाँ, चला, समझा? चला भाई, ठीक हो जाए। अब तोहरे बंधन में बन के हम पछतात ही, बस। पछतात का है? ना बनौबे खेत का खाबे, भूखन सोबे का? ये तो ठीक हो जाए। बनौतिन खियावत क्या है ना हमका? चला पता बताए, चला। चला, अब तोहका हम बाजार करवाई। लागत बाबू चला गए, देखी तो चला गए। अब देखी भैया भौजी हैं कि नाही। भैया भौजी चला गए, अब का करी? अब राजा नाही आए, नाही तो भैया भौजी नाही रहन, न बाबुए रहन, नाही तो मिली उली मौका बहुत मस्त रहन। अरे राम, का कही? अरे, अरे, अरे राम, लठी अब घरे छूट गई बा। अरे राम, अब एक दरे से आवत रही, नहीं मिला केहू, थके गए। एक तो सरवा कुल खूंटी खाटा गोड़े में धसी जात बा। अब आगे जंगल होगा जेकरे हियाँ, अब इनकरे हियाँ कैसे हम पहुँचब? अरे राम, चलत ही बिटिया के बात बा, अब जाए के तो पड़बे करे। चली बिटिया, हे भगवान, अरे राम, हमार बिटिया तो एकदम रोगे से परेशान बा। अब पतोह जवन बा, एस दलिद्दरिन मिल गई है कि हमरे बिटिया के ऊपर हरदम लांछन लगावत है। अरे राम, ऐसन पतोह से अच्छा हम बेपतोह होई, बियाह न करे होई तो बढ़िया रहा। बहुत याद आवत है, ओकर करी का, दू न पाओ बोसी। ओकर बाबू, ओकर भौजी बड़ा हरहत हैं और हरहत हैं। कौनो ओकरे लगे मोबाइलो नहीं बा, छिनार बात कैसे करे? का करी, एक मोबाइलो देहे रहे हैं, फोड़ डास मोबाइलियो, कैसे बात करी बतावा? ई रजवा का देखत बा? समझी नहीं, चली देखी तब। ए रजवा, ए रजवा, ए रजवा, का देखत है ऊपर नीचे? नाही तो इतना गजब काम बनत रहन, आज काम बिगाड़ दे। काम बिगाड़े बे, हाँ? इतना देर से हम रहे नहीं तुरंत। सही है, भाग सारे, हाँ, हम जाते हैं मिले, जा, भाग, भाग जा, भाग। आज सार पगला चुका है। अरे राम, का कही? अरे राम, अरे राम, अरे मोर बिटिया, अरे, अरे बिटिया, ए, अरे बिटिया, अरे, अरे कहाँ गए रे? एहनो नहीं है। अरे कहाँ गए रे? अरे, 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 बतावा, इन्हन के भरोसे हम आपन बिटिया छोड़ि के चला गए। कहाँ चला गया ये कसर, हे भगवान। ए बिटिया, बिटिया, ए, अरे रजनी बिटिया, अरे, ए, देखे? अरे, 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 तू बाजार के क्या गयो ना? हाँ। आज गई है तो देखत काहे नहीं अब? अब ओकर तो कुछ करबू, करबू। का करबू का? हाँ? अब ये देखत हा बा बिटिया, देख ले पहले। ऐसे होए। ऐसे का बाबू, ओझा मिलल नहीं? अरे ओझा, हम तोहरे भरोसे छोड़ के बिटिया चला गए, तो तू कहाँ चला गया? यही चली गई बाजार। अरे राम। का चला, दाल घटावा, नून घटावा। लागत बा हमार बिटिया मर गई। तोहार बिटिया तू अपन देखा, समझा? मने कि ये क्यों जात बा, तोका हुआ दाल नून लगी रही। लागत। का बाबा करे? ए, ए रजनी। लागत बा हमार बिटिया मर गई। हाँ। सोचत जा कि तोरा सामने में बेहोश भई ना। ओकर सांसों सब बंद हो गई। चुप रहा बाबू, चुप रहा, बेहोश। साले नहीं, तोर लगी जाती यार, हमार बिटिया मर गई। तोरे चक्कर में ले सुनी हमहू। मर के का करी? तू मर जा, तू निपुर जा, तू तो सही जा। मर गई, मर गई। अरे हमारी बिटिया। का जान रहा, का जान? अरे हवाई करबू, हवाई करबू ना। अरे विषम सोच, पर बड़ा ना किया। का सोची, ठीक हो जाए का? अब तो मर गई ना, अब कैसे ठीक होए? ए बाबू, रोवर में चला जाओ, तो करेगा ही करा, समझा? हाँ। का, का, बोल। तैं जौन करे अब हम गाड़ी उठाई ले, जान लेबो। और हमें कुछ ना हो, समझो। चुप रहा बाबू, चुप रहा। जिन रोवा बाबू, का करबा? चला का तिक तिक काटा, समझो। बाबू चला बाँस ओस काटी। हाँ, चला बाबू, उठा। जाना बाबू? हाँ। देख। जिन रोवा। ए, आवा, आवा, देखा, देखा, आवा। काहे बाबू, या उठ के बैठ गई। या देखा। अरे देखा ना, अखिया फूटी का तोहरे, देखा उठ के बैठ गई ना। काहे रोवत है? अरे है, देखा, ई के हो? अरे, अरे का भा रहा बिटिया? ए बाबू, हाँ। ई कहत भी हमरे कुछ नहीं भवा बाटे। हाँ। ई कहत कि हमरे कुछ नहीं भवा रहा। हाँ, हाँ, छछंदे के रहे, छछंद रहा है करे, समझे? रजनी, रजनी, तोका का होई गो बा? ई कौन है? वाह देखा, जवन कहत रहे ना, आँखी खुली कि नहीं खुली तोहार? के है बे, उठ। कहाँ घर है तोर? हाँ? यार देख, कहाँ घर है तोर? तै के है? तै के है? एका कैसे अरे के है के हम तो बताए रहे ना कि यही के हुआ है। हाँ? हाँ? तो हाल बाबू। आँखें में एकदम धूर पड़ गया। ई कौन है? ई के के है? के है? नाम बताए तूने का कर दिया ना हम बात। के है? बाबू रहा इधर ना मारा। काहे न मारी रे? काहे न मारी? देखे? हाँ? मेहरारू हमार सही कहत रही, इतने छछंदी यहाँ, समझे? दिमाग खुला नहीं खुला तहार लोग के, यही कहत कहत हमार समझा जीव अकच्छ होइ रहा। तोर एकर मैटर कब से चलता है? हमार कब्बे से। वाह देख, देखे? बाबू हो, एक काम करा, अब बेइज्जती हो ही नहीं गई बा। हाँ। यही के साथे अगर कर शादी। कहाँ है भूत है, भूत, भूत ना हो, ये प्यार के भूत है, समझे? चुप रहा पट्टू, चुप रहा। गलती होइ गई, लेकिन चुप रहा। तोर नाम का है? राजा। राजा। और तोर घर कहाँ बा? फकीरगंज। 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 ए, हाँ। रुक, रुक, रुक। देखे? नाम है राजा, गाँव फकीरगंज। ते ऐसी बियाह करबे? हाँ बाबू, हाँ, ऐसी बियाह करबे, बहुत दिन से प्यार करी थी ऐसी हम। हाँ, हाँ, करबे ना। प्यार को है, चबक दे तो ले मार। अगर, काहे मारता है? लड़की, रच्चू दिक्कत भई त हम जान ले सरऊ गटई काट के फेंक देबे। कुछ ना दिक्कत हो, ताल में गाड़ दे। कुछ ना हो। खाए बरे मरत बा सार, एकरे साथे बियाह करबे? ए बेटवा, इज्जत पानी से बढ़ के कुछ नहीं। का रे, ते एकरे साथे जाबे? सुन पहले। हाँ? हाँ। तहूँ जाबे? ऐसा है बेटवा, पहले हमार बात सुना, पहले मारपीट ना करा। सुन। उन्हन की प्यार के भूत है, समझे? ना, ना, जाए दे, कर बियाह। जाए दे, जैसन सही, कहूँ न कहूँ तो करे के। सुना, नात रिश्तेदार जिन बोलावा। भियान। एका वहीं का वहीं विदा कर दे। हाँ, भियान, ए हमका कह न सकी कि हाँ बाबू हमका फंसाए लिया। ठीक है, चला कर दे कभी। एक काम कर, तै ऐसे लिए गए। ऐसे नहीं, रुका रहा। हाँ। पहले हम घर में से लेता ही, बोले बिहौती हुआ है। अच्छा, जा, जा लेके आवा, जा जल्दी लेके आवा। ये तो और एक ने टिट्टी में लगाए रहा था, बिहौती साड़ी पहनाई है भाई। जा। हाँ भाई, बेटवा। बात लोग देख के जरत रहे भाई, बिहौती साड़ी ले आई। नहीं, वो सही है बेटवा, वो सही कहत है, हम ही लोग गलत है। ऐसन विदा करबा का? हाँ, पर तू सही कहत है। अगर हमार इज्जत से बेइज्जत भई, तो समझ ला हम उही से मारत लियाई और हियाँ दरवाजे। ठीक है, कुछ ना होई, कुछ ना होई, ठीक है। ठीक है। हाँ? जाते हैं। अपने हाथे से हम दोनों हाथ मिला के जाए। दे। ले आइए। ऐसे जा। इन्हन की है जब ये वाला हाथ दे। हाँ, तोरो छाती जुड़ाइ गी होई। छाती काहे जुड़ाइ जाए? जब आत्मा तो ठंडा होइ गी होई। यही चाहते रहे तो का करबे? ए, चुप रहो बेटवा, नहीं जाए दे। जाए आज इनका हम हेंगाऊ बाबू। पहले रुक। हम इनका आज बल भी मारब। अरे, का मारबे? अपने ए बहनी कमवा हो, जैसे का सुन रे। जा, करा विदा। अपने बाप जा। के, अपने बहनी मार। जा। आज से तू हमार दमाद है। ये हमार बिटिया तोहका देत ही, लेकिन अगर अच्छी दिक्कत हो तो जान ले हमका कुछ ना होई बाबू, कुछ हाथ जोड़त ही। कुछ ना। हमरे बिटिया के कौनो दिक्कत परेशानी नहीं। कुछ ना। जा, जा लिए के। कुछ ना भैया, जा। जा, जा, बिटिया, जा, जा। ले, 100 रुपया पहले। दिक्कत भाई, तो बहुत समझे रहे फिर। अब जा, इज्जत से कमा और खियावा खा, ठीक बा? देख ले है ना, दिमाग खुला। गलती हो गई पप्पू। हाँ, तो यही चीज हम शुरू से कहा चली आवत है, बीमारी ओकरा नहीं है, हाँ, ठीक। ओकरे प्यार के भूत है, ओकर भूत के चक्कर पड़ा रहा। अब तो तोहार आत्मा ठंडा होइगी ना? तोहार आत्मा ठंडा हाँ? होइगी। रहा फैलाए के, रहा तू। ए, तोहार ठंडा, तोहरे रहा फैलाए के। जाए, हमार ठंडा हो भैया। अब एका चुप कराए दे बाबू। हम चुप कराए देते हैं। चुप करिए। चुप। ऐसे तोहार बहिन यहाँ लेकर भाग ऐसा है। जा। एक काम करा। समझा? अब जौन लिया यहाँ चला, खाना बनवावा, खा। अब गुस्सा अब कबोधन करू हम। अरे, अरे, हम ना, अरे, अपन इज्जत देखा, इज्जत तोहर बहिन भाग गया है, समझे? दूसरे पे टहने के साथ। अब झगड़ा लड़ाई काहे करता है रे दोना? हाँ? का कहल बे? काहे दे? काहे दे? जब अपन ही गलत मत का करबे, बताओ? तो माना, माना क्या है, समझा? बड़ बड़ बोले चला जाता है, चला जाता है। का हम ऐसे रहे, का करी नहीं? अब तहूँ चुप हो जा। चुप रही। हाँ। लियाई है दाल ओल, हाँ, बनवा चल, चल बनाओ, जा। चला, बताओ। खराब कर दिया। बनाओ, खा। हाँ। चुप। का तू ना चल, चल, चल। मुँह बंदो करे रहू अब।